अरे मोरी माई हो, बड़ा जोर पिरात बा मुड़वा। अरे बापा रे, रहाई सिनाई ना, काव करी। अरे ए बड़की, अरे ए बड़की दुलहिनिया, अरे ए बड़की दुलहिन, अरे सुनत हई हो? अरे बहुत जोर मूड़ पिरात बा बहिनी, और तू तिनची दबाई देती। का भय अम्मा, केथू ते बलावती है? अरे बड़की दुलहिनिया, बहुत जोर हमार मूड़ पिरात बा, चिल्लात चिल्लात एकदम रहाई सिनाई ना। लौती या कटोरिया में तेल लहे औती सरसों के, तिनची ठोंक देती हमरे मुड़वा पर। पीर के मारा एकदम रहाई सिनाई ना। अरे मोरी माई हो, हम तो कही कुछ लेहे हई खाए वास्ते बलावती हई। मूड़ पिरात बा तोहार। काव करी हम तोहार मूड़ पिरात बाई त? अरे दुलहिनिया, अइसा ना कहा, ले आवा तिनची करुआ के तेलवा, धई दिया यही हमरे मुड़वा पर, तिनची मिटी जाए। हे बूढ़ा, वही छोटकी और मझिलकी के लइके जरत मरती है। जावा नहीं दोनों मिला से तेल वेल धरुआवा। जब होए छोटकी मझिलकी, छोटकी मझिलकी करती रहत। जब कुछ करे के रहे तो हमका पूछबू, और कुछ दिए लिए के रहे तो छोटकी और मझिलकी देखात। अरे ऐसा ना बोला बड़की दुलहिन, तुहैं ना जियाए जोगाए हई, बिना जियाए जोगाए तू हईउ। बड़ा तू हमका जियाए जोगाए हईउ। वनही छोटकी मझिलकी के मानत हू, बलाए लिया, वनही दोनों करे, वनही से दबुआए लिया आपन मूड़। जब कुछ लइहैं बूढ़ा खरीद के, तो पकड़ाए दइहैं छोटकी और मझिलकी के चुप्पे। टहल करे त बड़की देखात। बलाए लिया वही छोटकी मझिलकी के। मझिली, ए मझिली, अरे बहिनी कहाँ हई हो? का बा अम्मा, कुछ लाए है का खाए के ताई? अरे बहिनी, हरदम खाइन के चक्कर में रहत हू सब जनी। इहे हमार मूड़ पिरात रहा बहुत जोर। ले आउ तू सरसों का तेल किंची, हमरे मुड़वा पर ठोक दिया तू, मिटी जात। हे बूढ़ा का मूड़ पिरात बा, हम तो कही केथू क ताई पों पों केहे हई। को बूढ़ा, सेवा पाती कराए ताई हमहिन तुहे देखाई थी, और टहली नाई ना हमरे जीव का। काहे ना बड़का को बलाए लिया तू, जेका जीव से ज्यादा माना थी। हमें छुट्टी नाई ना बूढ़ा, जात ही हम टहली करे। चाहे अपने छोटकी को बलाए लिया, चाहे अपने बड़की को बलाए लिया, कह दिया आवे नहीं दोनों जनी ठोकई मीजे। अरे मोरी मैया रे, अरे मोरी मैया रे, मारे पीरा के रहाई सिनाई ना। अरे ए छोटकी, अरे ए छोटकी दुलहिनिया, कहाँ है? अरे बहिनी तिनची चली आउ तू। का बा अम्मा, कब्बे से गोहरावती है? अरे बहिनी, यह मुड़वा हमार बहुत जोर पिरात बा, एक्कौ के है रहाई सिन नाई बा। ले आउ तू सरसों के तेल एक कटोरिया, लाए के ठोक दिया तू बहिनी, मिटी जात मुड़वा हमार। बूढ़ा नाही त, हम तो कही केथू क ताई कब्बे से चिल्लाती है। यनके मारा हम अपन चूल्हा छोड़ के भागी आए। काहे ना अपनी बड़की पतोहिया के बला लिया तू बूढ़ा? हमही देखाई थी तुमका? सब तो अलगे अलगे होई गए हैं। सब आपन आपन टहल देखे, हम तहार सेवा करी। का वही सब जनी हिस्सा न लेइहैं, हमही अकेले हिस्सा लिया बा। अरे बहिनी, मारे पीरा के रहाई सिनाई ना, लव तू धई दिया तू तिनची तेलवा, ओकरे बाद चली जाई। एतना हमका फुर्सत ही नाई ना बूढ़ा, चली तोहार मूड़ दबाई। जा, बलाई लिया अपने बड़की का, और नहीं तो मझिलकी का, आए के मीजे। बूढ़ा नाही तो। देखत यहाँ बहिनी, बड़की का कहन तो कहिस मझिलकी का बलाई लिया, छोटकी का बलाई लिया। मझिलकी का बलायन तो उहउ इहे कहती रही। और छोटकी का बलायन बहिनी, तो छोटकी तो सबका ही नानी निखरी। अरे मोरी मैया हो, मारे पीरा के रहाई सिनाई ना। बुढ़ौती में यही दिन देखे के परे। अरे राम हो, जाई देखी दुकनिया पर से एक आध गोली लाए के खाई ली। इन्हन ना मिजिहैं भतार काटी। अरे राम हो, अबहीं की एक गोली खाए तो तिनची आराम भवा। फूंका परे जाए बहिनी, जवन जमाना आए गबा कि आज काल के पतोह बूढ़ा कुछ समझती नाई है। अरे बहिनी, गलती कई दिहन, गलती कई दिहन, जवन खेत बारी घर दुआर कुल के नाव कई दिहन, ना आज ई दिन ना देखे के परत। अरे राम हो, अबहीं नीक के मिटा नाई मुड़वा। हेलो, हाँ माई, और माई भले है? अरे बहिनी, काव भले है, 4 दिन से मूड़ पिरात बाय, एकदम मूड़े के पीरा से रहाई सिनाई नहीं है, जान लिया। आज तो तिनची आराम भवा बा। अरे तो माई, काहे ना भौजी ओजी से कह देती दबाई दिए, भौजी ओजी मिंजती नाई का? अरे बहिनी, कुछ नाई, बड़की का कहन कि बहिनी हमार मुड़वा तिनची ठोक दिया, बहुत जोर पिरात बा। तब कहती बिया कि जा छोटकऊ से कहा, मझिलकऊ से कहा। अच्छा, हाँ, अब बहिनी मझिलकी का बलायन तो कहती बिया जा बड़कऊ से कहा, छोटकऊ से कहा। हाँ, और का बहिनी? त बहिनी कौनो खान काखे कूखे छोटकी का बलायन। कहन बहिनी लायावा तिनची करू का तेल, हमार मुड़वा मीज दिया। हाय बहिनी, वही तो जवन बोली बोली। अच्छा, ये बहिनी, इन्हन हमार एक्कौ सेवा पाती करती नाय। का जानी कहाँ से दुई कवर खाइन का दई दिया थिन। हमका त लागत बा कुछ दिन के बाद उहौ ना मिले। अरे माई, ऐसी ऐसा दशा बा। अरे बहिनी, दसा बहुत खराब ही बा। ए बहिनी, एक ठो बात कहवइया है तही। हाँ, हाँ, कह माई। बहिनी रे, बिहान तै चली आव। अब हम आपन कुछ गहना धरे हई। अरे टंड़िया बा, पछियली बा, चंदरहार बा, झुमका बा, कनफूल बा। अरे हुए बहिनी, कुल मिलाई के 3-4 लाख के गहना। फुरै रे माई? हाँ बहिनी, त बहिनी तै चली आव बिहान, आ तहिका कुल गहनवा दी हम दे। काहे से बहिनी, एन्हन भतार काटिन हमार सेवा पाती करबै नाय करतिन, एन्हन का कुछ न दिया। सोचे त रहन बहिनी कि तीनों मिला का तीन तिहाई बाँटि दियब। मोला जब ये भतार काटिन हमार सेवा पाती नाय करतिन, त कुछ न देब एन्हन। हाँ, ठीक बा, धरत हई फवनवा, अब बिहान चली आयु। ठीक बा माई, भौजी औजी के बताए ना, हम अचानक में बिहान आउब। अच्छा ठीक बा, धरत हई बहिनी। अरे मोरी मैया, 3-4 लाख के गहना, अब तो कुछ करइन का परे। मोटकी पतरकी रे, मारे गुललवा जियरा उड़ी उड़ी जाए। हाँ, मोटकी पतरकी रे, मारे गुललवा जियरा उड़ी उड़ी जाए। अरे हे झिनकू के बप्पा, झिनकू के बप्पा हो। अरे का भई गे रे मोटकी? रांध कहीं तो जौन मेर डरुआवत ही कि काव बताई। यह मन कहत तोर जुरवा उरवा पकड़ के उखाड़ी ली। देखत हा भैया, जतना मनहगे निखरा रहन कामे पे जाए। ई मोटकी जवन मेर हड़बड़वाई दिया था कि मनई हालत खराब होई जाए। कहा मोटका, का आवाए? कौन आंधी आई गई? अरे झिनकू के बप्पा, आंधी नाय, हमार बतिया सुनबा त तूफान आई जाए, तूफान। अरे यस कवन बात या रे मोटकी? अरे जानत हा झिनकू के बप्पा, अबहीं का हम सुनेन है, तोहार माई तोहरे बहिन से बतलाती रही। और कहती रही, "बहिनी तू चली आवा बिहान, और जतना हमार कुल गहना बा, सब तुहका दई दी।" अरे झिनकू के बप्पा, कहती रही 3-4 ना होई। अरे झिनकू के बप्पा, अगर कुल गहनवा बुढ़िया दई दे हमरे नंदिया का, तब अपने सब काव करा जा? तो हम काव करी मोटका, जब तोहरे सब जनी सेवा पाती करबे न करबू माई के, तो माई चाहे जवन कर। अरे नाही झिनकू के बप्पा, ई हम ना हुए दी। बतिया तू सही कहत हा, बूढ़ा के सेवा पाती में बहुत कमी करे है ये अपने सब। हाँ तो जाए कर तू ना मोटका सेवा पाती माई के, तबे तो खुश होइहैं, तबे खुश होई के कुल गहनवा देइहैं। हाँ झिनकू के बप्पा, हमहू इहे सोचत है। एक काम करा, अब तूहू और हमहू दोनों जने मिलके अम्मा का खूब सेवा करा जाए, जवने बूढ़ा खुश होई के कुल गहनवा अपने सबका दई दिए। हाँ रे मोटकी, अबहीं सही बात कहे। अच्छा तो हे झिनकू के बप्पा, आजे से सेवा शुरू करे के बा। जात हा कामे पे, लौटे लागे तो 2 किलो सेव, 2 किलो संतरा, और एक गिलास अनारे का जूस कुल लेहे आया। बूढ़ा खवाए पियाए के एकदम टन्न करे के बा। अच्छा ठीक बा मोटकी, हम ले आउब कुल। सेवो ले आउब, संतरवो ले आउब, अब अनारवा के जूसवो ले आउब। अब मन कहे त एकाध पत्ता चटवो ले आउब अपने माई की ता। अच्छा चटवा लाया त तीन चार पत्ता लाया। हाँ, जौने दुई चार ठो हमहू खाई ली। अच्छा ठीक बा, तोरी ताई ले आउब मोटकी, मोला जाए त हमरे माई के सेवा करू। अरे झिनकू के बप्पा, तू टेंशन काहे लिहे है? अबहीं कलिहे एक बोरिया सरसों पेरायन है, 10 लीटर के डब्बा में भरे है तेल, ले जात है बूढ़ा खूब नीक के ठोकब आज। हाँ, हाथ गोड़ मींजब सरसों के तेल लगाए लगाए। अच्छा ठीक बा, हट मोटकी, हमें जाए दे, जा तैं आपन जवन करे के बा तवन कर। अरे बहिनी, अब तो सेवा कइके अपने बुढ़िया का खुश कइ लियब, जौने कुल गहनवा हमहिन पाए जाए। अब अपने दोनों देवरनियन का बहिनी एकदम खबर न लागे दियब। ए बहिनी, 3-4 लाख का गहना मिली जाए हमका, तो बहिनी माला माल होइ जाब। घर वर बनवाए लियब, गहना गुरिया खरीद लियब, दो चार ठो नौकर राख लियब। नौकर होंगे, चाकर होंगे, बैंकों में अपने लॉकर होंगे, पहनूंगी लंदन की साड़ी। हो मुझे गहना मिला, क्या कहना मिला, अब पहनूंगी लंदन की साड़ी। ला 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 ला। पाला सुगना उड़ी जइहैं, गिरे दिन पै कामे ना अइहैं। अरे पाला सुगना उड़ी जइहैं, गिरे दिन पै कामे ना अइहैं। बेटवा पतोहू कै आशा जिनी कीहा, बेटवा पतोहू कै आशा जिनी कीहा। बेटवा पतोहू कै आशा जिनी कीहा, बेटवा पतोहू कै आशा जिनी कीहा। अरे वही तउआ लगा होई जइहैं, गिरे दिन पै कामे ना अइहैं। हे बहिनी, वही तउआ लगा होई जइहैं, गिरे दिन पै कामे ना अइहैं। अरे नाही अम्मा, अइसन बात ही नाई। काहे ना कामे अइहैं बेटवा पतोह? हे लावा अम्मा, हम मींज दी तोहार मुड़वा दबाए दी। रह दिया मोटका, रह दिया तू। आज कहाँ से भगवान पच्छू से पूरब उइ गए? वही दिना एतना जोर पिरात रहा, तब तो ना मींजे। आवाज मीजे। अरे अम्मा, नाही, वही दिना हम बहुत अर्जेंटे काम में रहन, तिनचा छुट्टी नाई रही हमका, वही के मारा नाई मीज पायन। मुला अम्मा जानिउ, अब हम जान गयन कि सास के सेवा से ज्यादा जरूरी कौनो काम ही नाई न। अब बहनी, कहाँ से आज तहार दिमागवा खुल गई? अरे अम्मा, बस वैसे हम रतिया में ओलरी रहन, अब अचानक में हमार दिमागवा खुल गवा। ओलरे ओलरे तोहरे बारे में सोचती रहन, बस हमरे रोवाई लाग गए। हम कहन बस बहुत होइगा, अब रोज हम अपने बूढ़ा के सेवा करब। अरे बहिनी, कहाँ यहाँ भगवान तोहरे दिमाग आइगा। हे लावा अम्मा, मुड़िया, मुड़िया लटकावा तिनचिक तो नीक मीन the. और हे अम्मा, कौनो चीज के तुहे दिक्कत हुए तुरंत हमसे बताई। और कुछ तोहार खाए पिए के मन कहे, चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर, पानी पूरी, जलेबी, समोसा, रसगुल्ला, जवन तोहार मन कहे अम्मा, तवन तू हमसे बतायो, हम तुरंत तोहरी ताई मंगाओ। नाही मोटका, तोहरी खान हमार हाथ भर के जीभ ही नाई ना, चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर खाए का। अरे नाही अम्मा, पिज्जा बर्गर ना खाबू नाही सही, मुला सेव संतरा त खाबे करबू। अब देखा था पीछे बहुत दुबराई गए, हम तोहरी ताई सेव संतरा मंगाओ। अरे हने ले अम्मा, हम लाए आयन सेब अब तोरी। अरे हने पकड़ रे मटकी, खवाओ माई का। हम धुआई के काट के कुल कई के लइके आवत है। हने ले माई, पहिले अनरवा के जूसवा पी ले, तब सेबवा खाए बाद में। अरे बहिनी, आज का बा, हमार बेटउआ पतोहिया हमार एकदम सेवा कई डरावत है। अरे माई, अब हमरे सब तोहार सेवा न करब त के करे? और का अम्मा, अब तुम्हें कौनो चीज की दिक्कत लिए जरूरत ही नहीं। तोहरी ताई दोनों जून सेब, संतरा, मौसमी, अनार सब हाजिर रहे। मटका बैठी हऊ, गोड़वा ना दबाऊ तू माई का। हाँ अम्मा, हिया लावा गोड़वा, लावा गोड़वा मीजी। ले माई, ले अनारवा के जूसवा पीऊ। ओहो ललका जिज्जी, जवन हम देखत हई उहे तुहू देखत हया। अरे बहिनी, हमरे अखिया के तो विश्वास ही नाहीं हुअत बा कि बड़की जिज्जी और बड़कऊ बूढ़ा के एतनी सेवा करत है। ये ललका जिज्जी, माना चाहे ना माना तू, मुला हमका तो लागत बा दाल में काला कुछ जरूर बा, कौनो न कौनो बात जरूर बा, तब्बे ये मटका जिज्जी एतनी सेवा करती हैं बूढ़ा के। हाँ रे दखिनाही, सही कहत है, नाही तो जे एक लोटा पानी ना पूछत रहा बुढ़िया का, उ संझा सबेरे सेव संतरा लाई के खवाए। हुआ ना हुआ ललका जिज्जी, अब तो इका पता लगावइन का परे। रह जा, आज से बिहान ले हम पता लगाइन के रहब। अब बड़की जिज्जी के सीआईडी हम शुरू कर दिया आज से। ई बतिया तो हम पता लगाइन के रहब कि मामला का बाय। वैसे बिना मतलब का तो बड़की जिज्जी बूढ़ा के सेवा कई नाहीं सकती। कारण का बा, एका पता लगावे के परे। झिनकू के माई, हम जात हई खाना वाना परस के खाई लियब, और तू माई के सेवा करा। हाँ ठीक बा झिनकू के बप्पा, जा जा तू परस के खाई लिया। चलो माई, खाई ले दुई कवर हमरे साथ हवा। अरे नाही भैया, तू तो जानत है कि दिन भर में खाली एक बेरी हम खाई थी, संझा के मन कहे तो खाई लिया बका दुई रोटी। जा तू खाई लिया, काम करके आया है। चली बहिनी, एके पता लगाई कि मामला का बा। हेलो, हाँ माई, और हाल चाल बढ़िया बा? अरे बहिनी, का हाल चाल बढ़िया बा? एन्हन बीचे बड़ी तबीयत खराब चलत बा, वही ताय फवनवा किहन बहिनी, चली आउ तू दुई चार छह दिन का, हमरे बड़ी मोह लागी बा। अरे माई, का कही तहिसे, ये सैती त हमका एकदम मौका नाई। अरे बहिनी, तबीयत बहुत खराब बा, मोह बहुत कस के लागी बा, चली आउ तू देखाए न जातू बहिनी, चाहे एक्के घंटा में चली जाई। और तोहार भौजी अकेले परी जात हिन, खाना पीना बनावे, घर दुआर देखे, गोरू बछरू देखे, लड़का बच्चा देखे, कि हमका देखे। चली आउ तू दुई चार दिन बहिनी, तिनची हमार सेवा पाती कई देती। अरे माई, हमका एको मिनट का छुट्टी नाई ना यही सैती है, जान ले। मुला माई, त टेंशन ना ले, अब छोटकी बहिनी के लगे फोन कई दियब, अब पठाई दियब, कह दियब जा माई के सेवा पाती कई आ। ठीक है बा बहिनी, जानत है माई, रह जा देखी केहू बाय बाय तना, नाही देखात त नाही ना केहू। यहू वाली केहू नाही देखात। हाँ, हाँ, रह जा माई, रह जा, बतावत। जानत है माई, दुई तीन दिन पहिले हमरे बुढ़िया का मूड़ पिरात रहा। अब हमसे कहिस कि हमरे मुड़वा पे तिनची तेल धई दे। अब हम कौनो टहली में जाती रहन अम्मा, अब वही से नाई धई पायन तेलवा। हम कहन कि जा देवरनियन से धरवाई ली। अब जानो बुढ़िया हमरे देवरनियन से कहिस, वन्हनौ नाई सुनी। अब अम्मा यही बतिया से भड़की के हमार बुढ़िया जवन अपने बिटिया के लगे फोन लगाई दिहिस कि आवा बहिनी, हमार जेतना गहना गुरिया बाटे कुल तुहका दई दी, तू लइके चली जा, इन्हन का कुछ न दियब। तब से अम्मा, जब से हम ई बतिया सुने हई, तब से हमरे जियरा में ऐसे उलथत बा। यही के मारा माई हम आवत ही नाई है। हम एक्को मिनट की ताई अपने बूढ़ा के सेवा बंद नाई करे चाहत है। अरे माई, कुछ नाई तो 4-5 लाख के गहना बाय। 4-5 लाख? हाँ माई, हाँ, सोचत हई बुढ़िया के सेवा में कौनो कमी ना राखी। जौने बुढ़िया खुश होई के कुल गहनवा हमही के दिए दई, नाई कहूँ हमरे नंदिया का दई दे, नाई देवरनियन का दई दे, तब तो हम ऐसे चाटा गट्टा ऐसा रह जाब। नहीं बहिनी, तब तो रहब बहुत जरूरी बा। चला ठीक बा बहिनी, छोटकी बहिनी के लगे फोन कइ दिहू, कइ दिहू चली आई। और तू अपने ससुरे रहा, और बूढ़ा का अपने सेवा करा जम के। नाहीं बहिनी, कुछ दे ना बुढ़िया। हाँ माई, इहे तो सोचे है। चल माई, अब बूढ़ा ठिकाई जाए, तब एकाध दिन की ताई आउब। तबले जवन माल पानी धरे बा बुढ़िया, कुछ अपने कब्जा में करी। ठीक बा बहिनी, जहाँ रहा सुखी रहा सब जनी, हमें कौनो दिक्कत ही नाहीं ना। चला धरा फोनवा। अच्छा, तो ई मतलब। खेतिया किसनिया कई आई बेरिया, अरे खेतिया किसनिया कई आई बेरिया, अरे लइके चला बैल और कुदरिया हे भैया, अरे आवा चला लइके बैल कुदरिया हे भैया। अरे हे हो, हे चमेली के बप्पा हे, अरे हे सुनत है हो? अरे का बा मलकिन, का भवा, काहे इतना हाफत दौरी है? अरे हे चमेली का बप्पा, इहे तो बैठे बैठे खेत रखावा, हुआँ बड़की जीजी कुल लूट लिए। अरे का बा लूट लिया थी बड़की भौजी रे ललकी? अरे हे चमेली का बप्पा, 5-6 लाख का गहना धरे हैं बूढ़ा, वही के चक्कर में बड़की जीजी खूब सेवा पाती में लागी हैं बूढ़ा के। सोचत ये है कि सेवा पाती करी बूढ़ा के जम के, दौने गहनवा कुल लई ली हम। अरे तो का भवा, सेवा पाती करिहे त पौबे करी। जा तुहू सेवा पाती करा माई का, तो तुहू की जान पाई जा। देखा, हमसे मजाक ना करा, कौनो बात हम तुमसे कही थी तो तू मजाक ही समझत है। अरे हम मजाक नाय करत हई, जब बड़की भौजी सेवा करती हैं तो जा तुहू सेवा करा। हमार माई ऐसी नाय ना, दे तो तुहू के दे, वनहू के दे, एक जनी के ना दे। हाँ ललका जीजी, सही कहत है बड़का। चला अब अपने दोनों जनी बूढ़ा के जम के सेवा करा जाए, बढ़िया बढ़िया फल फ्रूट लाई लाई खवावा जाए, जूस वूस पियावा जाए, तब बूढ़ा खुदे बड़की जीजी के छोड़ के अपने सबके वारी होई जइहैं। अरे हाँ रे दखिनाही, एका तो हम सोचबे नाई की है। चला फिर ललका जीजी, चला बाजारे, शुभ काम में देरी काहे? लावा हो दिया 1500 धरे हुआ तब, जाई बूढ़ा के ताई सेब, संतरा, अंगूर, मौसम्मी के जूस, सबके जूस वूस लेके आई, अनारे वनारे के। अच्छा ठीक बा, जा तू खरीदा बजरिया में, जहाँ से खरीदी हमरे लगे फोन करके बताई, अबे हम वही भेजवा दिए पैसा। चलो रे दखिनाही, चल खरीद लावा जाए। और वसरी वसरी बूढ़ा के सेवा पाती करा जाए, वसरी वसरी खवावा जाए। अरे बहिनी, कहाँ एक्को मिला पूछतीन नाई रही, अब कहाँ या बताओ, तीन का तीनों ठूसौ ठूस लगाए रहा थी। ये देखा, एक जनी पेड़ा लाए हैं, चिउरा, दही, कुली लाई के दई गई बहिनी, कहीं लिया अम्मा खा। एक जनी तो बहिनी सोई के उठी नाई रहन, तबे सेव संतरा लइके पहुँच गई रही। और बहिनी संझा सबेरे काव कही, दुपहरियो में हमार हाथ गोड़ मूड़ मीजा जात बा। बहिनी हम तो बड़े अचंभो में है हई कि हमार तीनों पतोहिया इतना जल्दी सुधर कैसे गई। आई होए बहिनी, जब्बे जागई तब्बे सबेर, चाहे जैसे हुए कम से कम हमार पतोहिया सुधर तो गई। अब तो बहिनी हमार तीनों पतोहिया हमार वसरी वसरी सेवा पाती करे, वसरी वसरी खवावे पियावे। अब हमका कौनो दिक्कत ही नाई ना। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हम पर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। अरे अम्मा, हना लिया गरमा गरम पकौड़ी खा। अरे अबहीं एक ठू दई के गई, ओका खाई ना पाएन, एक ठू फिर लइके चली आई। अरे अम्मा, खाए रहा, काव करे के बा? अरे हे अम्मा, पकौड़ी सकौड़ी ना खाए, नाहीं तबीयत खराब होई जाए। हना लिया अम्मा, हम तोहरी ताई काजू बादाम मंगाए। काजू बादाम खाबू तबे देहिया मजबूत होए। नाहीं नाहीं, तू लइ जा अपन काजू बादाम। जैसे जिंदगी में काजूए बादाम नाहीं देखी है हमार बूढ़ा। रहा दिया अम्मा, इनके काजू बादाम खाए ना। काहे ना खइहैं, काहे ना खइहैं? लिया अम्मा, लिया खा काजू बादाम। ए अम्मा, एका लावा कुछ खायू ना। अच्छा, दोनों जनी झगड़ा ना करा, जवन जवन लाए हऊ तवन तवन यही धई दिया, जब हमार मन कहे तब हम खाब। बहुत बनाथिन, ये नहीं अकेले लिए चाहती हैं कुल गहना। आज 6 महीना होइगा बहिनी खवावत पियावत बूढ़ा का। अब लावा अपने मनक बतिया कहिन दे। ललकी दखिनाही नाई है, बढ़िया मौका बा। ए अम्मा, हे लावा तोहार गोड़वा कहाँ बा, लावा मीजी त। अरे मटकी रहाई दे, गोड़वा ना पिरात बा। अरे नहीं अम्मा, लऊ तू मीजी थोरी के। अच्छा त ना मनबू त ना लिए। अच्छा हे अम्मा, ई बतावा, कैसे वही दिना टंड़िया पछियली और काव काव कहती रही हू? अरे मोटकी, तई कैसे जान गए गहनवा के बारे में? अरे अम्मा, वही दिना जब तू बिट्टी से बतलाती रही तो हम सुने रहे, कहती रही हू कि बिट्टी चली आवा, 3-4 लाख के गहना बाटे और दई दी लेके चली जा। तब अम्मा, इतना दिन से तोहार सेवा पाती करत हई, दई न दे तू हमका कुल गहनवा। अरे केस गहना वहना के बारे में बतलाती है जिज्जी? या देखा, आई गई भतार काटी। हाँ, अकेले कुल गहनवा लेवइया है का? अरे जिज्जी, हम जानती है तू कौने लालच में बूढ़ा के सेवा करती है। हाँ भतार काटी, हमहू तोहरे सब जनी के जानत है कि काहे तोहरे सब जनी हमरे पाछे लागी है बूढ़ा के सेवा में। अरे तो का तू ही कुल अकेले लेवइया है जिज्जी? हमरे सबका नाई चाही? हमही सबसे ज्यादा सेवा किहे है बूढ़ा के, हमही कुल गहना लेब, एका बता दियत है ललकऊ, बीच में परिउ ना। हे, हे जिज्जी हे, कैसे तू ही अकेले सेवा किहे है? रोज काजू बादाम पिस्ता हमरे सब खवावत है, सेव संतरा हमरे सब खवावत है, बूढ़ा का हाथ गोड़ हमरे सब मीजत है संझा सबेरे। हाँ, हाँ, हम थोड़ा करत है। हमार मनसेधू रोज एक गिलास अनारे का जूस लावत बा, सेव लावत बा, संतरा लवावत बा। बूढ़ा के संझा सबेरे दुपहरे मीजत है, खूंदत है, नहवावत धोवावत है, कपड़ा लत्ता छांटत है। तो गहनवा तुहका सब जनिक देइहैं बूढ़ा कि हमका देइहैं? का रे मोटकी, ते गहना लिए तैं हमार सेवा करत है? अरे अम्मा, जब धरे यहाँ गहनवा त आखिर का करबू तू? हमरे सबका दइ दिया। हाँ, उ बतिया त ठीक है बा, मुला हमरे लगे गहना ना हुआ तब तोहन हमार सेवा ना करते? अरे नाही अम्मा, काहे ना करीत? अच्छा हे अम्मा, हम तोहार बहुत सेवा किहे हई, कुल गहना हमहिन का दइ दिया, इनके सबका दिही उही ना। नाही नाही अम्मा, हमरे सबका चाही। और नाही हमरे सबका दइ दिया, हमरे दोनों जनी बांट लिया, और बड़की जीजी के रहा दिया दिए का। का रे, तोहन गहना लिए ताई हमार सेवा करत रहे है? तब का बूढ़ा फ्री में तोहार केहू सेवा करत बा? इतना रुपया लगाए लगाए सेव संतरा अनार खरीदत बा। लेकिन हमरे लगे त कौनो गहना ही नाई ना, उ तो हम झूठ बोलती रहन। तोहन का राहे लगावे की त। काव कहू बूढ़ा, काव कहू? गहना नाई धरे है? यह जवन पहिरे है तवने बा मोटकऊ, और हम गहना गुरिया नाई धरे है गाड़ी के।